काका। हाँ बेटवा। ले मिठाई खा। कौने खुशी मा बेटवा ई खवावत हा? बाबू कहे हैं कि सबसे पहले मिठाई खवाए के तो बताया। अरे का खुशी है भाई? पहले खाए का। हमार नौकरी लाग गए काका। कौने विभाग में हो? ओमा PWD में। अच्छा। और का, आशीर्वाद दिया, हम चलत हिन। और मिठाई आए अवंतिका के, ठीक है, काजू कतरी आए, आशीर्वाद दिया, जात हिन। ठीक, ठीक, ठीक। कहाँ सा नौकरी पाएगा हो? का भयकरा, तोहरे मजा है, पूरा सुकून से बैठा है, का हाल चाल है? का मजा है यार, हमार तो खून जलत है तुम्हें यहाँ। का भा हो? अरे, ई पटीदरवा ना, नौकरी पाएगा सरकारी। हाँ। हाँ। अभी रोज 100-50 दे दियत रही, हमार कार वार कइ दियत रहा। हाँ। ई सार अब नौकरी पाएगा, हमार सुने ही। नाही भाई, अब तो नौकरी पाएगा तो कहाँ तोहार सुने? हमसे आगे सार निकल जाई। भाई, निकल तो जाए अब तो। तो कौनो दिमाग बतौते? दिमाग जुगाड़ तो आए। हाँ। बहुत जुगाड़ आए। कौन जुगाड़ आए? कौनो न कौनो बहाना कैसे कई के इनसे कइ लिया टटेर। मतलब FIR कराई दी। FIR होई जे। हाँ। हाँ। और ओकरे बाद ये होई जइहें बर्खास्त, इनके नौकरियो न लागे। एके मतलब वेरिफिकेशन आए है ये थाने पे। बस, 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 बस। सार जौन है, हम झगड़ा करे रहब तो अबहीं के दिमाग सही बताया। ये एकदम सही है, जुगाड़ है एक ठी। चला, चला। अब इनके ट्रेनिंग में होए समय। हाँ, समय थइये यार। बस। तू बहुत सही दिमाग बताया भाई। निशाना मारे सटीक, केकरे अलावा कोनो लाग न पाए। हाँ, बस, बस। तोहरे ऊपर आए, जैसे मन का वैसे कराबे का। चला, ठीक है। हाँ। ईंटा ढाई लिया, यह जुगाड़ झगड़ा। ढाई लिया। का हो काका? हाँ। ई का करता है? हमार इटवा, हम आपन इटवा धरी ना। ये हमार इटा है, तहार इटा है। अरे हम जानता ही अब करोड़पति होइ जाबे ना, पाई गया नौकरिया ना। हाँ। काका लड़ा ना चाहिए मोर काका, हमका नौकरी पे जाए का है। यहाँ से गजल ना भागा यहाँ से। ई एक छुआ नहीं का थरा। छोड़ा। दया ना मार को पड़ी। हम जात ही FIR करे, तू देखे ना भैया, यही गवाही है ना, हाँ भैया। यही मारे अब घंटा पाया नौकरी, मामू पोटा से भरी है, मोर काका, मोर काका, बड़े मुश्किल से मिली है नौकरी। भाई, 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 भाई।